आलू भैया। ये खा लेइत यार, एमन जाए रहे जौन। अरे भैया जयराम। का है जयराम? का हाल है भैया? बढ़िया है यार भैया। कहाँ टहरा था भाई? हाँ? कहाँ टहरा था? ऐसे आ रहे तोरे लगा। बतावा। हैं? बतावा। वो यार तनी के गिट्टिया उट्टिया जौन ये है, हाँ, हाँ। ओका तनी करवा दे दे। कहाँ लटकावे ता है? वो तनी के अंदरवा। 3000 ला दे भैया। हाँ। अरे कुछ कम कर दे यार। कम का यार, 3000 जानता, दुई जने रहबे, दुई जने 1500 तो लेबे तनी यार। 2000 ले ला यार। नहीं, 2000 नहीं तो है बात यहाँ पर चला 2500। अच्छा ठीक है। 2500 ज्यादा तब ना होई भैया, दुई जने रहब, उनका नाश्ता पानी सब चलवावे पड़े। ठीक है, फिर कल आवा। हाँ, कल आवत है भैया। ठीक है। ठीक। चलो, ये पता नहीं कौन खा लेइत यार, एमन जाए रहे। का भैया? हाँ भैया। खाली यहाँ का साइड पे? हाँ, खाली तो ही। चला यार, वो उठा जाती 1500 में यार, ठेठा ले ये थे। कितना का हो? जितनी अच्छी घर अपन से बहाई है, वह जितनी लाई चलते, तनी बाहर बहावे था। कितना देवे हमका? साला 750 ले ला यार, आधा आधा। चला ठीक है। हाँ, चला फिर आवत है। आवा, जल्दी आवा। हाँ, पर है। आवा लेके। 2500 में ठेठा ले आई, 1500 बताए आई, चला, 1000 तो बचे हमारे। हाँ, आवा, चला, बहवा दी। भैया, हाँ, इतना छोट आए अभी। अब हम धोब ओब न, पहले बता देते हैं। अरे यार, अब तनिन तो और ज्यादा चथरा और होए यार। तू कहा कि थोड़िन के यहाँ या देखा था, मूड़ में गड्ढा होई गए सारे। तो हाँ, 750 लेतो तो हाँ। नहीं, पैसा और बढ़ाओ, पर बढ़ाओ नहीं तो न ढोब हम जाते भाई, इतना बहुत। तबे तोहरे बाबू कहा था कि पढ़ाई तो चला जा भैया, पढ़े जा, नहीं जाते हैं पढ़ाई। अब का करी हम, मैं मूड़े में गड्ढा होइ गया है यार। अरे यार, ला इतना यार, चला इतना। नहीं, अब हम न ढोब, बस हम जात ही। अरे यार, जा, पैसो ना देम फिर भाई। कैसे ना देबा? बिने पूरा ढोवाए ना देबे, जानता कोनो नियम न बाटे। हाँ, दे। पैसा देक पड़े। दे बस हम न ढोब। चला ठीक है, चला वहीं पहुँचा देते हैं। पैसा पहुँचा दे। हाँ, नो, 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 नो। ना, अब अब जा तो।